जल्दी भराइ लेई, यही सरवा भीड़ भाई लग गया है लंबा। का है, ए? का हो? कहाँ है कोई डब्बी डब्बा लेके भगा जाता है यार? अरे तोहका नाहीं पता बाटे। का भा? अरे राजू, अमेरिका, इजराइल और ईरान केतना भयंकर युद्ध चालू बाटे, तेल के संकट आवइ वाला बाटे। न्यूज नाहीं देखा, यूट्यूब पे मार देखा था, दिखावत है एकदम पेट्रोल पंप लंबी लंबी लाइन लगे, जाए भराई ले यार, स्टॉको ही खतम होइ जाए। कहाँ से चलब हम बाइक में, हमरे जौन है पेट्रोल सेट्रोल और ट्रैक्टर फैक्टर कहाँ से चली, कुल लइया के भराई ले। ती कुल जात है पेट्रोल भरावे? पेट्रोल डीजल कुल चलता ही, पहिले से भराए के स्टॉक धइ लेब तो ससुर कहीं खतम होइ जाए, कहाँ से भराऊ? हाँ, तो पैंट पहिले होत है, चड्ढा पहिर जाबे पेट्रोल पंप पे। अरे नहीं, आजू पैंट पहिरे के टाइम नहीं ने, जब तक पैंट पहिरे तब तक तुम्हारा चार जने वहीं आके खड़ा हो जाएंगे। बता भला, भला जे तोहई एकदम मूर्ख, मूर्ख ही रह गया उपदिया। कम से कम तोहई समझे चाहे, जाना तो कुछ तोहई ज्ञान समझत रहे, कुछ तोरे दिमाग बा, बुद्धि बा, लेकिन एकदम तू गोबर के गोबर ही रह गया जौन बा। किताब देखे न्यूज? हाँ, यूट्यूब वो देखा, मार दिखावत है जौन है। मार देखा था, पेट्रोल पंप पे लगी लंबी लाइन, कतारें, जल्दी से जल्दी स्टॉक भरा लें पेट्रोल, नहीं तो स्टॉक हुआ खत्म होने वाला है। अरे यार, तोहरे इतना समझ ना आवता है, मूर्खताई वाली बात करत है। यूट्यूब पे सब सारे फेक वाला दिखावत हैं जौन बा है। अपने सरकार के पास जौन बा है, एक साल का स्टॉक जौन बा, डीजल पेट्रोल रखत हैं जौन बा है। लड़ाई हुआ होता है, डब्बा लेके तू दौड़त है, हाँ? फिर तोहरी के नाई दू चार ठे मूर्ख जौन बा देखा है, वो लेके दौड़त हैं पेट्रोल पंप पे। पेट्रोल पंप पे कतार लगाई दे जाबे जौन बा, बाइक वाले, फोर व्हीलर वाले बेचारे कहाँ पइहैं जौन बा। अरे तू इतना बड़ा बतावा डब्बा, 50 लीटर के डब्बा लेके जात है, भरावे बिना। हाँ? एकदम अनपढ़ है का यार? ई कुल न्यूज में फेक दिखावत यूट्यूब वगैरह पे। और का जौन बा, सब फेक दिखावत। अपने पास एक साल के पेट्रोल, डीजल कुल रखे बा सरकार जौन बा। हाँ, इतना कह सकत है, बाइक में टंकी फुल करा के रखी ले, इतना कह सकत है। जा, डब्बी डब्बा धरा। एकर आई दी तब? नहीं, फलाने जौन बा, तो हम मूर्खता वाला काम करता। चला हटा, चला। जा, कुल डब्बी डब्बा धरा जौन बा, जानता ही। जा, ए, तेरी मूर्खन के मरे जवन बा, बप्पा रे बप्पा को, ऐसा ऐसा संसार में मूर्ख पैदा होइ जान, रच के न्यूज सुनेन यूट्यूब पे, बस डब्बा लेहन, गैलन लेहन, भगा चला जात है पेट्रोल पंप वालन। उन्होंने देखिए बेचारे हदर की कौनो हाथ फेल न होइ जाई।